हमारे घरा बहुरा, ए बहिनी दीदी, हमारे घरा समरा, ए बहिनी दीदी। सबके पतोहिया ही टेढ़िया मेढ़ी, हमारे सीधी सलेगी, ए बहिनी दीदी, हमारे सीधी सलेगी। हमारे घरा समरा, ओ बहिनी दीदी, हमारे घरा बहुरा, ओ बहिनी दीदी। सबके पतोहिया आई चाही पैसाई, हमरे भोली भाली, ओ बहिनी दीदी, हमरे भोली भाली। जा हमार बड़की जिज्जी, इहे कुल करबू अब तू? नेवता कइ के आई दुलहिन बहुरिया दिया कि का, तई अपने पतोह का बड़ाई करत हू, दूसरे के पतोह का बुराई करत हू, हमें नाई निक लागत है जिज्जी। अब जब केहू सुन लीस त का करी? का के कही का ललका जिज्जी? आगे केहू के शादी ब्याह पड़ी ना, त बड़की जिज्जी का नेवता ना दी, आ ना शादी ब्याह में बुलाई जइहैं बड़की जिज्जी, है नहीं तो। अहे बड़की जिज्जी, ललका जिज्जी, तिनका मजे मजे चला, हल्ले हल्ले चला। जाने इतना तेज भागी बाटे, इतना तेज हम नहीं चल पइबे, हम थकी गएन। कहा दखिनहा, तू ऐसे हम्मे ताना मारती है? मने हमार पतोह लाखों में एक ही, लाखों में एक समझे, ऐसन पतोह केहू के होइ नहीं सकत है। अब जाई थी नेवता कइ के, जैसे पहुँचब दुआरी खड़ी हुई पानी लइके, और जानती हो कटहरा मइहाँ धइ के हमार गोड़ छाप छाप, छाप छाप, छाप छाप धोई। जहली का हमरे गोड़े का थका उतर ना जाए, जहली का बेचारी गोड़वा धोवत रहत है। हम पानी पियता है, बढ़िया मिठाई मंगवाए हुई जाने हो। मिठाई नहीं, अब आगी मंगवाए हुई है। जहाँ से जाती हूँ नेवतवा कइ के, तब चूरा भूजा लाई बतासा बान्हे ना आई हूँ, ढूंढी खा जा जीजी। हाँ, रसगुल्ला बान्हे होबो 4-5 किलो। के बान्ही सोई तो थोर बान्ही सोई, और अपना चोरा के धइली हुई बैगवा में। हे, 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 दखिनहा, ऐसे तू हमें कैसे कह सकत हो? हमें देखी हुआ कहूँ रसगुल्ला का उठावत की खात की पियत? जा हमार बड़की जीजी झूठ काहे बोलत हो? अबे बफरवा में खाए हुए, पूरा प्लेटवा भर के पहले रसगुल्ला खाए हुए जीजी, ओकरे बाद में एक प्लेट सलाद, ओकरे बाद में प्लेट प्लेट तू कुल आइटम खाए हुए, काहे झूठ बोलत हो जीजी? अच्छा ये बता हमार बड़की जीजी, जब तू गयो हो नेवतवा करे, इतना बड़ा बैग तोहरे पास नाई रहा, तू खाली यह बगलिया टांगे हो ना, यह पर्सिया खाली टांगे रहो, तो इतना बड़ा बैगवा कहाँ तू पाई गयो? अरे भतार काटो, अब का चूरा भूजा बांध दी, सब झेरा दे दी, तो का करी, बहाई दी? हमार तो जरा कहा था बहाई दी तोरे मुँहा पे यहाँ। नहीं, नहीं, अब बड़की जीजी ही बहउल ना करा, बस पहुँच गए, पहुँच गए, वो घर आई गवा। अब चलो ही बहायो, उतारो, और चाहे खाओ, और चाहे पियो, जौन मर्जी जौन के, और रहे में झगड़ा ना करा, चलो हाली हाली। यह लिया, पहुँच गए, पहुँच गए चटकीला बहिनी। अब तू सुहताओ अपने घरे, तले कब हमरे हूँ पहुँच जाई थी। हाँ जीजी, अब जा तहरे लोग ना यहीं बैठो, पानी वानी पी लिया। बाकी काव तू बैठबो, पानी पीबो, तहार पतोहिया हुआँ तहार इंतजार करत ही ता। अब जा तहरे लोग, हम सुहता ली दादा, बहुत थकी गया ना, बहुत थकी गया ना। ठीक बाटे चटकीला बहिनी, थका तो लागी जाता है। शादी ब्याह में जाओ, 2 रोज 3 रोज जगबे करो, हैं, नहीं तो। आ नहीं तो बहिनी चटकीला, चला तू हमरे पतोह के हाथे का बनावा चाह पानी पी लिया, आ वहीं सुहताई लिया, तब वही लागे आयो। तू हमरे पतोह का जनती ना है कितना नीक हमार पतोह बाटे। अब्बा पहुँचतै भरे मा, पहुँचतै भरे मा बेचारी हाली हाली कुल व्यवस्था करे लागत ही। हमका मिनहा करी था कि बच्चा हो, आराम आराम से काम करो, हड़बड़ हड़बड़ ना काम करो। नाई नाई चटकीला जीजी, तू अपने घर ही रहो, जुड़ाओ, वहीं पानी पियो। भले तू भर के पानी पीबो, ठीक रही। आ जो कहूँ बड़की जीजी के पतोह के हाथे के पानी पीबू ना, बड़की जीजी का बहुत दुखाई, बहुत पिराई। हमार पतोह दौड़ दौड़ पानी लावत, या करती, वा करती। नाई जानती हो जीजी, बड़की जीजी हमरे अपने पतोह का ना जैसे पनवा सब फियरत है, वैसे फियरत ही। और का हमार बड़की जीजी पतोह का तो महाता ही न, एको टहले नाई बेचारी का कराई देती नहीं, कुल अपने दौरी दौरी कइ लेती ही। तोहरे लोग के यक्का पैसा का किल नाई ना। जब आज हम पतोहिया का महानी रहब, आ माना महा, हमरे बुढ़ाने जुआवा पर उहे हम्मे एक लोटा पानी दी। महानी रहब तब तो उ हम्मे महाई, हैं? महात ना बड़की जीजी, तू अपने पतोह का मूड़े चढ़ावत हूँ, मूड़े पाए। जाओ दादा, अब जाइत ही हम अपने घर मा बैठब चुप मार के, तोहरे सब निहायत का तांडव किहे बाटे। जाओ अपने अपने घरे में तांडव करो। पहुँच तो गयो बड़की जीजी, कहाँ तोहरे पतोह तोहर इंतजार करत ही, आरती का थाली वाली सजाई के। मने कैसन बात कहते दखिनहा, मने कहूँ दुलहिनिया सपना देखती। जब बड़की जिज्जी का फोनवा का जनी का होइ गया, कि रिचार्जवा बैलेंसवा ना है, कि पता ना का होइ गया, जब फोनवा ना लगा, फोनवा ना कर पाए, तो कहाँ से वो सपना देखती बेचारी? अब घर में बड़की जिज्जी तब भले पानी वानी लेके आई, हैं? दुलहिन, अरे वा दुलहिन, कहाँ बाटू हो दुलहिन? जौने हाथे गोड़े आयु है, वही हाथे गोड़े निखरी लियो, निखरी लियो ना, जो खड़ी रहबो दुलहिन दुलहिन करा करबो ना, तब बस सोटवे लेके आइब। जान तू, हमरा बूढ़ा कही गई है कि केहू का एक्को दाना एक्को छत दियो ना, हाँ, और ज्यादा काम धंधा कियो ना, आराम कियो, आराम। तो हम लेटी सूती बाटी, हम उठ के आ नहीं सकते ना, चली जाओ। ये मोरी मैया, बड़की जिज्जी का पता है, इतना काबिल, इतना काबिल, इतना समझत ही बड़की जिज्जी का, कि का अवजियो नहीं पहचानी पावती दादा, मांगे वाली समझ ली थी। कैसन दूरी आवत ही, जैसे कुकुरवन का क्यों भगावे, दूर, दूर, दूर। अरे वाह दुलहिन, हम वही बोली थी तहार बूढ़ा, तहार बूढ़ा नौतवा के क्या आ गया ना, लाते एक गिलास पानी वानी दे तू बहिनी, खटिया नहीं बिछाए बाटू, मारे थका के लाग है, मारे पियास के लाग है। अच्छा, त बूढ़ा तू, हम जानी कि कोनो मांगे वाली हुए। ए मोरी मैया, ये का दुलहिन, ये कहाँ टोपी ओपी हेट वेट लगाए हियो? हमरा जुड़िया बाटे, जाड़ लाग बाटे, जाने, 530 डिग्री बुखार हमरे चढ़ा बाटे, यही से नहीं। हे मोरी मैया, बहुत तगड़ा बुखार चढ़ा बा कि तब हमरे बुखार से तारे कम, हमरे 800 डिग्री बुखार रहा, 800 डिग्री बुखार। अच्छा बच्चा, एक काम करो कि पनिया ले आओ, प्यास लाग बाटे, अब हम दवाई मंगाई दे तोहरे ताई। हे बूढ़ा, का करी, कहाँ से पानी धानी ले आई? तू ही कहा तू, तू ही कहा तू कि दुलहिन नल वल ना चलावा करो, नहीं तार पतली कमरिया मोच खाई जाई। तो जान तू, लाइट नहीं बाटे कि हम मोटर चला के पानी भर लाई, आ टंकी में पानी नहीं बाटे कि हम टोटिए के पानी खोल के भर के ले आई। तो ना हुआ तो मना हुआ तो जाओ अपन पानी वानी पी लियो, हमरे बस के बात नहीं है। पानी वानी एक गिलास नहीं, तारे दोनों सहेली बाटी देवरानी, तो उन्हों लोग का खत्ती लाग पड़ी, हमरे बस के बात नहीं है पानी वानी लावे के। हम उठ के चली आन, यह इतना काफी है। रे मोरी मैया, ई जलवा देखा, हमारे घरा संवारा, ओ बड़की जीजी, तोहार घरा संवारा। अब हाँ बूढ़ा, हमसे कोनो चीज का उम्मीद ना राखियो, जाने हो कि हाँ, पतोहिया बनाए के दुलहिनिया देई त तू बैठ के खाबू। हमरा बस के बात है, सब कुछ ना है, हम इतना हम नहीं है ना, मैं काम वाम नहीं कह रहे हैं। जाने जाओ, मना हुआ तो बनाओ, खाओ, हमहू का खियाओ। हमरे बस के बात नहीं है, हम काम करी कि खाब बनाई। बस, पाए गे, पाए गे हमार बड़की जीजी, नीक सुख पता है। बताओ ले हाल, जरा सरापा सब जने आवा जाता है। कौनो साधन सवारी नहीं मिला, पैदल ही हुआँ से आवा जाता, मारे पियास के एक बूंद पानी नहीं मिले वाला है। वाह बड़की जीजी वाह, मूड़े चढ़ावे के नतीजा भोगव तुही। या दुलहिन, ऐसन काहे का कहत हो दुलहिन? हम तुहे अपने बिटिया जैसन मानेन है, हाँ? त तू हमरे साथ ऐसे काहे करत हो? का हो? हम का बनाए न बिगाड़ेन? जाने बनाए बिगाड़ी, कहे सुने, जान सिखाए, तू ही सिखाई हुआ है। हाँ बूढ़ा, तू ही कह रहे हो कि दुलहिन एक काम ना करो बच्चा, तू बैठा, हमरे दोनों देवरनिया बाटी करिहैं, और नहीं तू करे लगबो ना तो देवरनिया ढील दे दे, काम ना करिहैं, तो तू काम ना करो। तो तू ही तो बताए रहे, तो वह हम सीखे बाटेन, वह सुने बाटेन। अच्छा, त ई बात बाटे। वाह बड़की जीजी वाह, हमरन के ईर्खा के मारा पता से नाई काम करावत रहे। बहुत बढ़िया। जीजी हो, मना हुआ तो जन मन मीठा लाए हुआ खाई लियो, आ पानी पी लियो, आ चलो बैठो वैसी। ए ललकी दखिनाही, ई बैगवा में लड्डू या भरे रहन है, हले ले आ खा ले तना ना, आ पानी पी ले बहिनी। हे, हे, हे बूढ़ा, तू ही हमसे कहत रही है कि कौनो चीज क्यों मांगी तो दिहू ना, आ ललकी दखिनाही का तो बिल्कुल ना दिहू, तो ई लड्डू हम केहू के दिए ना दिया भाई।